देखियो, मझिलकी काकी, बड़की काकी, छोटकी काकी। हाँ रे, देखतौ है, सुनतौ है। देखियो भैया बहिनी लोग, सही बयारी से झगड़ा करत ही करिकी। कहाँ बयारी से झगड़ा करत है मटकी? तीन तीन जनी ठाड़ हयो, दोनों जनी नाही बोली, तू ही बोलियो। मटका, बयारी से झगड़ा करत है कि सही बोलित है? जीजी, जीजी। गजब दादा, गजब। काव कही, काव कही रे ललकी, कौनो मेर पितको में मार मार हई, नाही तो अब्बे एक चटकना मारित, बस ढमलियाई जाती है कोई लोग। मार के दिखाओ, वह तोहार ना चुड़वा पकड़ के लटक जाओ ना, 24 घंटा ना छोड़ब। हाँ, हाँ, वम्मा कौनो दुई राय नाही है कि तू चुड़ैल से कम नाई हो, जैसे चुड़ैलिए धई लियत ही नाई छोड़त ही, वैसे तू हमार जुरा पकड़ के लटक जाबो तो छोड़बो नाई दादा, सही कहत ही। ए छोटका जीजावा, कहाँ है हमार झिनकू? जा हमरे झिनकू का हेर लेके लाओ तो। जेका तू हेरे का कहत ही ना, जीजावा, जीजावा कह के, वनही के लड़का हुआ झिनकू। वह वाली है कि तुमसे बड़े चढ़े से नाता। मने बताओ दादा, कहत ही झिनकुआ का बलाओ, हम उनके दुश्मन होई और वो इनके हित होए। हम्मे तो लागत है कोयली के छोटकी बहिनिया ई सनिच्चर का पैदा भय रही, तब्बे इतना रिस है दादा एकरे। कैसन मेहरारू ही रे जीजवा तोरे घरा मा, कहा दिन मेहररुआ के सनिच्चर का पैदा भय रही बिटियावा, वो हम सनिच्चर का भय रही जीजवा। जेका तू मेहररुआ कहत ही, वह हमार छोटकी काकी हुए। जीजवा तुहे अब्बे मारब, केहू न केहू तोहार होबे करे कुछु न कुछु। वन्हे कहन, वही कहत हमार बड़की माई हुए, वन्हे कहन तो कहत छोटकी काकी हुए। जीजा रे, कुछु खाबे कि तो रहे देव न जीजा, 2 रुपया दे दियो। खाए आई दू गौवा के दुकनिया पर ना लिखी। हम बाऊ यक्को रुपया नाही कमात है, जब से तू आयु है ना, छटंकी भरे के शादी है, तब से जवन 100-200 हमरे लगे रहा ना, तो खर्चा हो गया पूरा, 2-2 रुपया दिया दिया। अरे दादा रे। ए मटकी, हंस दिए से रिसियान रही अब दिन भर तक। करे बाऊ चिरकहवा, कवन मियर बोलत बाई, मोटकी मोटकी करे ही हम्मे। हाँ, हाँ, तौने पर सोचत ही, तुहे सास बनाई, आपन बनाए लियो, पतुआ है अन्ना, अघाए जाओ बड़की माई। का रे जीजवा, बड़ी हुआ तब तो अकिलिया हुई, जब अपने बेटवा से हमार बियाह तय कह दे हैं ना, जीजवा, तब अन्हे हम दुबरकी कहब, नहीं तो वैसे मोटकी मोटकी कहब। ये जवन नमूना आई है, कब्बो कब्बो ना बाऊ चिरकहवा, ये बिटिया के ऊपर बड़ा रिस लागत है और कब्बो कब्बो इतना हंसी लाग जात है कि संभार नहीं मिलत है। जीजवा रे, ऐसे फराक हमहू खातिर ले आओ, जैसे पहले ही गोरहर की। हम तो हियाँ चली आए जीजी, निहार निहार देखी सुधे अन्ने। हाँ, हाँ, तू ये निहार निहार देखो हमें कि नजरिया दियो। आज तूने हमें जीजवा का जाए के नजर झरावे का पड़ा हमार। वो जवन पिछवा ठाड़ है, अखिया निकारे, वो बड़ी सुंदर लागत ही हमें। मोरी मैया, काव कह दी जिज्जी, कह दी तू बड़ी सुंदर लागत ही। हाँ, हाँ, तू ही भर बाकी हो। उहे कहीं ललका, कहा थी नजर लाग जाई, झराए दे हैं हमार जीजाऊ। हे, तू कहा कि हम बहुत सुंदर लागित है, देखो तुम्हें कुछ नहीं कहा। ओ देखो जिज्जी, ई बिटिया उल्टो धार चलत ही, ई बिटिया पलटो धार चलत ही। अब ही कही से है, ललका तब कही, तो कहा रही कि नजरी आए देबो माँ जीजवा नजर झरावे का पड़ी। अब हमसे कहा थी, तू हो सुन्नर कहन, अब तू हम्मे सुन्नर कहो। तब कहन नाई है कि बयारी से झगड़ा करे वाली हुए। अरे मुँह नाई बंद रहत, केकर करम फाटत होई बच्चा, तू तेकर पतुआ बन के जाबो। तहार करम फाटत है, और केकर? हे बड़की माई, तू तनी 100 रुपया उधार दियो ना, धरे रहा तनी जेबिया मा, हमार एकदम खाली होई गए है, जेब चार पैसा नाहीं लगे रहि गए है, जो कहूँ निकल जाई तो बेइज्जती होई जाई। अरे अच्छा रे बाऊ, करब कौनो बेमत, तब दियब। करे जीजवा, रुपया पैसा नाहीं लगे रहा, तू एकदम कंगाल है। जाओ अपने बड़की दीदी से मांग के हमें दे दियो, जितना खर्चा लागे तोहरे ऊपर उतना उड़ाई हम। हाँ, अपने दीदी से कहो। काहे कही दीदी से? दीदी का एको रुपया केहू दियत है? जीजा का दिए के चाही। जब जीजा देहे तब तो दीदी के लगा रुपया रही। बउरही है का कि दीदी से रुपया मांगत? देखो देखो, समनवा एक बिटिया और बैठी बाय, उहो एको रुपया केहू से मांगत ही? उहो नाते बाते मा ही, अपने जीजा हियाँ। जाओ जीजाऊ, इहो नाहीं जान पावत हो कि उ बउरही है, जेकरे घरे जाई तेकर घर नास होई जाई, ऐसे बउरही बनी बैठी रही गूंग बहिर। बज्जर हुसियार बिटिया ही बाऊ। चलो, मैं 2 रुपया तुमको अपने पास से दे देती हूँ। 2 रुपया हम जीजा से लेते हैं, तुमसे नहीं लेते हैं। तुमसे ऐसा सखी नहीं जराते हैं कि पैसा लेते हैं। हे हमार दादा, वैसे बोलत ही नहू। जीजी, सावन से भादो दूबर नाही है। बोल लियत ही हो तुहू छोटका। का जाना कि मने एकदम से बउरही है। ये जौन समनवा बउरहिया बैठी ही, एका सुनाई है कि देख हमहू बोल लीत है। तौने पर अंधे पतोह बनावे का कहत ही हो। अरे घरा बिलाई जाई, बिलाई जाई। देखो, गूंग बहिर बनी बैठी बाय, बोल बोल नाई पावत ही भकुरी। जाओ हमार बच्चा, कौने नक्षत्र में पैदा भय रही हो तू? ए छोटकी, हम जाए वाला है मूली का आने, चलो तुम्हें छोड़ आई, चलबो अपने घरे, अपने माई दादा लगे जाबो। जाए खरती नाई आए है, अभी हम जाबे नाई करब। अरे बाबू, ए चिरकावा रे, राय दे, ऐसने बिटिया का घरा में होए के चाही रे, राय दे, तनका चकल्ला सा है। हाँ बाबू चिरकाहे, भले जाओ अपने मेहरारू का आए ले आओ, लेकिन अभी अंदर रहाई दियो दादा। उहे हमहू कहे वाली रहन हमार जिज्जी, जब बिटियावा के मना लागत है तो रहाई दियो, का करे का है। अरे मझिलकी काकी, तोहरे लोग का तो मौज मिलत है, हमारो नरदाहे भैया के जवन दशा है कि हमही जानित है, 1 रुपया ना उनके जेबी में बचा है ना हमरे जेबी में। का कही, कैसे कही, दुखा हम्मे तो लागत है ना। रे छोटकी काकी, अगर ये रह जाए एक महीना तो कटोरा उठाए लिए का परी हम्मे और नरदाहे भैया का। अरे हे जीजवा, का अपने छोटकी काकी से कहत रहो? अरे का कहत रहे, इहे कहत रहे कि रहो अबही, जब तोहार अबही मना लागत है, सब रोकत है।